और सुना प्रधान जी, रोज जौन आइ चाय पियत है ना, चाय पैसा तू निखारा, तू निखारा, या तो एक बारी राय को तो बताया, तू हम पैसा निखारा। यार, ये हमका जौन जौन चाय पियाए बा ना भैया, 5 दिन हमार पेट छोड़े रहन साला। बुढ़ाई दा भैया ससुरारिन में मजा बाटै। केहू देखात ना बा, हमका लागत सब गया कहाँ का। सड़ुआइनियो बा ना देखात है। ससुरारिन सार और भाग से मिलेल हमरे। सड़ुआइनी गाल एकदम बढ़िया टाप टाप बा। का बोलाई तो पनिया उनिया लइके आवे। सड़ुआइन, पनिया लइके अबू, बहुत दिन है तोरे हाथे पानी पिए। अरे लइके आवा हल्दी से, बैठा ही कब्बे से। सुरती बनावत है, जल्दी लावा, ना खाए लेब तो मैं काबू जीजे ले पनिया। निकरत या, आवा हल्दी से। ई का लाया सड़ुआइन? रसगुल्ला, तू जो रसगुल्ला मुँह रहा थे। रसी? हाँ, रसी। अच्छा, थोड़ा तुतुराइ के बोलतिया का, अब हम मुँह में रसी लइ ले आ? नहीं। हाँ? यही मैं चोट लाग गई। मुँह मुने रहू, अब केहू देखाओ ना। देखाओ लायक नहीं। लाओ पानी पी लेना। पी ले। मजतू अजतू ना का? बैठा, कहाँ जाती है? बैठा। जाई, जाई, आई। अरे बैठा, मजाक उजाक रच के करी रे। जात ही। अरे बहुत दिन बाद आया, बैठा। अबे जाती, आवती, आवा वहीं अंदर में आया। अंदरवा में आऊ? हाँ। ई का कहती है, वहीं केहू देख लेत कहे, अंदरवा में जात है। तत्तो बउआ, अगनवा में। अरे यहीं बैठा। या। अरे बैठबो ना। हम जात हई। का जात है? वही आया, जात हई। सुरती सुरता फेंका, देखी अंदरवा राज भोग ओग देती हैं सड़ुआइन का। चला जीजा, बहरवा इहाँ बहुत गरमत बा। या, अबे बोलाओ अंदर, ओकरे बाद का या बहरे चला। चला जीजा, इहाँ बहुत गरमत बा। चला आवा। हद से ज्यादा गरमत बा। चल, जौन अपने रास्तवा लेके आ दुअरवा कहीं ना। हाँ बाबू। चल, ओका खोद दी जाए। चला, फरुआ ले बाबा। वाह, वाह, उमा धरे यही। चल तब। हल्दी, हल्दी चला बाबू। हाँ, आवा जल्दी। चला। ले, निकाल के जल्दी बेटवा। खाते बाबू, वो, आराम से, आराम से। अरे, कैसे डला, आज वो आ जाए ना, ससुरारी गबा, ओका ना देखता है। या सारे का कह देता है। अरे बाबू, जाए दा, बचे काट ना तो ओकर सही। अरे, बचत है, ये जल्दी रखा है। अरे, चला, ओका दम गिराया है। अरे, अरे, हाँ, जान। अरे बाबू! चला जल्दी। और कौन चला देख जाई? चला। का जल्दी जल्दी सारे के? इहू बिछाई, इहू खोद जा, चल। माटी निखारा जाए, गहीर होई जाए। अरे सारे प्रधनवा देखे बहुत मारे, या ईटा बा, या ईटा बा यार। अरे, अरे, या बा यार। वो तो निखार तब तक हम खोद दिया सारे। अब चला बाबू, चली जाना। हाँ, चला। आज माइस कह देवा जाए, देसी घी में चाय बनई है। ठीक है, कहाँ देसी घी में चाय बनत रे पगला? चाय जो होए, देसी घी में चाय पिया बा। तेरी पागल है। अपने पास बहुत आई गवा। पागल है, पागल। 5 मिनट सर हमनी बैठी, चली गई अंदर हुआ। ए लल्लू। का भा भैया? तू हियाँ बैठा सड़ुआइन के घरे अपने। हाँ। देखा ता हुआ, पूरा जौन रोड रहन ना, जैसे बोकला ना नकोला जाता है, वैसे पूरा ईटा नकोल डाया तोरे दुआरे के। उखाड़ डान सारे? हाँ, अब कैसे जाबे तू घरे? कौन कौन उखाड़े पहिले उनका बताओ, आजा लाठी ला, उनका आज मार के मून देब हम, कहत ही। अरे मंगू रहन, मंगू के बेटौना रहन सा, नटवा दोनों मिला। इन्हां दोनों सारे? हाँ। जो छोट छोट, हाँ? हाँ। ओकर बपो नाता है, वो सार नाता बा, चला ओका भाई आज हम। बैठा बे। हाँ। अरे सड़ुआइन से बतलात रहू ना, हम आइए तो भगावत ऐसे लागता तो सड़ुआइन के हम देख लेबे। ओरे भलाई के लिए आई तो का बता। हाँ। अब बहन चला उनके लगे, हम जाब न काहे से, हाँ। काहे से हमका दोनों तरफ रहे का, अब उसे झगड़ा रह ली तो हम फरुआ लेन देन, वो तो अपने घर जाना ही बिलकुआ में से देखत रहे सारी का। भले देख ले ना तो भाई हमका के बतावत। हाँ, जैसे मूस ना छोट के बिली में से देख लेते हैं, वैसे हम देखे उन्हन का दोनों मिला बहुत बढ़िया उचारत रहन। अब बहुत तेज उचारत रहे, हमका लागत उचार डाए होंगे तो। अरे दुइये मिला हाँ सारन जैसे हाथी भा हाँ। हाँ? हाँ। कहाँ से कहाँ तक उचारे होइहैं तब? पूरा दुआरे ता रास्ता खतम कर दीन हा। अब तू एक काम करा, तोका हमइन दिमाग बताउब। हाँ, बताओ, बताओ। और सब बताइ दिहे ना, तू ट्याऊ होइ गया बे बुढ़ाई दा। हाँ, बुढ़ाई दा ससुरारी बच के बुलाई ले प्रधान का, प्रधान का बुलाई ले। आए, हम ना हो बीच में। आए? आए, तुहिन बताए ना तो बीच में ना हुआ। अबे चली मान ले दोनों मिला गुस्सा ना आवे, हम लोग लाठी ला मारे लागे तो। अरे, उ बात ये ठीक है, प्रधान का बुलाई और। ससुरारी में ना घूमा, फट ना चला उनके लगे और तुरंत उनके पूरा रोकथाम लगावा ओका जोन। हाँ, चलते हैं भाई, दोनों जने के मारब आज हम। लिया का होत हुआ? प्रधान का, अब हम चलते हैं। प्रधान के लिया चला तुरंत ही। हाँ, चला, बस घरे ना जाब, अब तुरंत जाते ही प्रधान की, प्रधान की, प्रधान की चलबे घरे। प्रधान घर पहुँच गया ही हल्दी से। हमरे नक्शा में देखात है, लल्लू खिया से पूरा रोड जोन बना बा, उ बन गया बाटे, ऊपर खड़ंजा बिछवाए दी नहीं। और जोन वहरी बना बा, पूरब पटी को, वो सब बन गया बाटे। बचा कहाँ बाटे? अरे, बचा बा, हमका लागत है। चला, बनवाइत है, बगले में प्रधानी में बन पाए, अब की प्रधानी में तो नावे बन पाए। बहुत साला झंझट है। तब पे बैठा रहा, बनाओ बही में से देख देख नक्शा, कहाँ के रोड बना है, कहाँ के ना है। बैगन। प्रधान जी, हमार पट्टीदार सारे पूरा हमारे घरे रोडी सब उचार डाए हैं। तोरे घरे के रास्ता उचार डाए? हाँ। चला, रास्ते उचारे यहाँ, का घर को ना उचारे यहाँ? ए, हाँ, प्रधान जी, तू पानी कहीं आओ क्या? बरसात में जैसे सारे मेघवे ना उतरात हैं पियर के, हाँ। वैसे तू सब उतरात है गौना वाले, जब हमारे इलेक्शन वाली जाए के समय आवत है। अगले 5 साल पहले इतना बढ़िया रोड बना दी, कौन लफड़ा रहन जो तार उन्हन रोड उचारे लागे, हमें समझ में ना आया। जोन उनके दुअरवा कहीं पास करवाए दे रहे थे। अरे तो यार, उ सबके दुअरवा गरहन है, उन्हीं दुअरवा ना गरहन, का करे उचार देलो दुअर? वह मऊ तो काट रहे हैं, ना हमारो दुअरवा तो गवा। तो रम खा हो गया अपने आप का। हाँ, चला। यहाँ पे हम नक्शा में देखत है, हिमक रास्ता पास करे बिना पूरा हम लिस्ट बनावत है, तैयार करत ही। कैसे उचार देन सारे दोनों मिला है? हम रहे ना, हम घरे ससुरारी। बाबा उधर होई गा, हाँ? उनका बताए थे प्रधान आवत होंगे। चला, तू कहाँ गए रहा पहली बात, जोन देख ना पाया? कहा तो बात है, ससुरारी गए रहे। तू हूँ खूब घूमता सरमैनी किया घूम घूम ससुरारी में। अब का करी, पहली बार तो गऊ रहे, वही में एड़ंगा लाग गए। एड़ंगा लागिन जाए, उन्हन दाँव हेरत रहत ता पार्टी देर में, कब तू जा, कब तहार नाश करी। हाँ, आवा उन्हन का समझाए दे रच के। हम चलते ही बिल्कुल चलब यार, गाँव की बात क्या है, गाँव में चलब तो कहाँ चलब? या देखा प्रधान जी, देख ले पूरा। हाँ यार, पूरा उचार टूटाएन सारे ने। का तू भांग खाए के सोवत रहा, तू ससुरारी में घूमत हा, लेकिन का करी अब? अरे तो कहते उन्हन का समझावा चला। चला चलते ही समझावे, मिले दोनों जने, कहाँ बाटेन? वही, वही है घरे, अपने घरे में बैठा हुई है। सारे बिली मार का मुँह से कही। निकर रे मंगुआ, निकर। अरे मसी। का बा प्रधान जी? पहले बताओ, एका कैसे पूछ के उचारे ही? बैगन। एका हम 2 साल बढ़िया जाए, हुआ जाए, को तू कचहरी में हम घिसे है, तब जाए पास भा, तब जाए के रोड बनवाए ही। अरे, मारे दुअरवा खना डा, रोड का बनी हुई? ससुरु रास्ता बनवाई, ता दुआर खनवाई हम। सुना प्रधान जी, रोज जो ना चाय पियत है ना, चाय पैसा तू निकाला, तू निकाले या तो एक बारी राय को तो बताया, तू हम पैसा निकाला। यार, ये हमका जोन जोन चाय पियाए बा ना, भैया, 5 दिन हमार पेट छोड़े रहन साला। हम लैट्रिन करे हमका परेशानी होत रहा। 2 दिन और पी पे ना, तीन लोट के खत्म। तो वो तो हम सोचते ही, एमा जे अंगूठो लगवाए के अपने नाम जमीन करवा ली, ना बाबू? उहे तो बेटवा। हाँ, दुनिया पहले इन्हन का रुका, इन्हन का केस बनाई हम। हाँ, केस बनावे चाहे फौलादी बनावे, इतना अर्पित डराते ना है कि ना है बाबू? उहे तो बेटवा इनका केस हाँ, दिमाग। तो मैंने पहले बताओ, रोड कैसे पूछ उचारे, हमका एका बताओ। केहू पूछे ना है ना, जाने अपने मन मर्जी से खोदे ही। ओके। अरे बुढ़ऊ। ए, खबरदार का बुलवाना। दादा है, दादा बोला, दादा। कहाँ बाबू होई है? हाँ। हमार बाबू ना होई। तो का है? हमार ना होई, क्यों? कुछ ना होई। पहले बताओ, इनका बताओ, एक ही रास्ता उचार द्या, कल के करे घरे कहूँ रिश्तेदार अइहैं, गिर जइहैं, तो का की जइहैं बताओ? वो तो हम सोचते नहीं गिर जाए। तो का बेटा था? कहाँ गोड़वा मुड़वा धक जइहैं, के रास्ता तो उचार द्या। नहीं, ओके बात के ना है। लेकिन हम रास्ता उचारे, उचारे रहा। इतना प्रधान जी, इनका रोक लेना भाई, इनका मार दे बहुत ज्यादा। ए, मंगन, अबे ते का इतना मार देम ना, छग्गर बढ़ के रोबा। का बा छंगन मंगन रे, तहां नमो सही से ना लेत हाँ सार निंगन। हाँ, का तो भाई मार दी का? मार दा, मार दा, जौन होई हमरे लगे आवा खट्ट दे। ए, बाबू, फटुआ निकाला। अरे, हम एकरे पीछे ना पड़ा, तू मार के आवा यार, तू हमरे घरे आवा, हम सब पैसा कौड़ी हम सब देब, मार के आवा। ले बाबू, फटुआ ले। प्रधान फंसा गया। अरे मार। जानता हुआ का करे हम ना बोले है? का करे? अरे ओकरे घर में 20 वोट है, तबे ना बोले है। अबे 20 वोट हमार कट गया ना, अब की बारी हम प्रधानी एक्को जीतो न पाई। हाँ, तो हमारो 10 वोट है। अरे यार, 10 वोट तोहरे खिया बाटा है, 10 दूना 20 वोट ओकरे खिया बाटा यार। और प्लस उनका साथ चाहियो पिया और हुआ वैसे तोहरे सामनवा बोले हमार पेट छोड़ देत है। और बहुत बढ़िया चाय लावत रहन है, मुर्रा भैंसी के लावत रहन है। हाँ? हाँ, एक काम करा, ई रास्ता एका आज वो सब दिन में उखाड़े हैं, राती में हम बनवाए देबे। हाँ। बन गया। बस बनवा दे, ये ठीक है ना? हाँ ना, और लेकिन उन्हन से झगड़ा करे ना जाया। ठीक बा। हम बहुत खतरनाक हाँ, लाठी डंडा सब रखे हैं यहाँ। कौनो हमका फंसा के चला आवत रहे। अरे तुम्हारे होते ओकर बाद हम तो झेले नहीं दिया, पैसा बहुत है। हाँ, झेल ही लेता भाई, मार के हमका लौटा देते ना, हम झेलते ही हम झेलते रहिए। ऐसे सड़ुआइन झेलत आओ, ऐसे 2 मिनट और झेलते हैं। हाँ। एक काम करा, अपन तू साइन करा, हियाँ फट दी ना, भियान तार रोड बन जाए, साइन करा। चला भियान तार रास्ता हम पे का बनवा दीत है, लेकिन दोनों मिले जान ना पावे, हाँ? ना तो ना, ये मन के फिर बिगड़िए, कहीं हमारे रोड फिर रास्ता लेके चला गया। हाँ? अब हम चलते हैं, हाँ? ठीक है। जे सोए हमका बताया, ठीक बा। सवेरे तार रास्ता बन जाए। हाँ? आवा चली। जा नहीं बाटी।